ठीक बा। बहुरिया कहाँ गई? दिखाई नहीं दे रही है। अरे किचन में होई, नैहरे बतियात होई। तो का होई गवा नैहरे बात करते? हर बिटिया के अपने नैहरे बात करे चाही। अरे एतनो बात न करे चाही कि खाना दाना सब भूल जाए। काहे, का होई गवा? अरे कल सुबेरे के खाना दोपहरे मिला है। तो सुबेरे जे ना खाए, वो दोपहरे मिलबे करी वही खाना, ओकर अलग से थोड़ी केहू बनाई। अरे सुबेरे नहीं मिला रहा, डायरेक्ट दोपहरे खाना मिला है। चला अच्छी बात है, यही बहाने मोटापा कम हो जाए। तोहका हम मोट देखात हई? फोने में बतियात रही ही, खाने नहीं बनाए सुबेरे। कहाँ चली सवारी सज धज के? हम जात हई अपने मायके। काहे? जब देखा तब खाना, खाना, खाना। हमरो केहू सुनत है? अरे बहुरिया, का हुआ? काहे नाराज हो गई है? कुछ नाहीं पापा, इनकरे रोज के किचकिच से हम परेशान होइ गई है। ये बहुरिया का कहत है? का हो रहा है घर में रोज रोज ये हमारे गैर हाजिरी में? कुछ नहीं, ई झूठ बोलत बा। नाहीं पापा जी, हम सही बोलत हई। रोज किचकिच होत है घरे में। हम नाहीं चाहित कि कोनो बड़ा लड़ाई झगड़ा होए। अरे का हुआ, हमको भी बताओ, कहाँ जा रही हो घर छोड़ के? हमरे अम्मा बीमार है नी, जात हई 2 दिन बिना नैहरे, घर छोड़ के नाहीं जात हई। ठीक है, जाओ बिरजू के ले आके जाओ। जात हई अम्मा 2 दिना बिना नैहरे, अब तोहार लहसुन, प्याज, टमाटर सब बची। देखत है कैसे बोलत बा ऐंठ के। तोहार दोनों जने के हम सुनत सुनत पागल हो गया है, हम केहू ना सुनब। जा जल्दी चली आओ। अगली बार की तरह का बीमारी के नाटक ना करू कि भाग के आवे के पड़े। अच्छा तो हम नाटक करी थी? कहूँ तोर अम्मी तो नहीं नाटक करे बा? फोन कई के बतियाई ला। हम काहे बतियाई? हम जात है नहीं, हमका देर होई। बहुत चतुर पतोह मिल गई बाटई, घरे में का होई रामई जाने। तू तनी कम बोला करा, ऐसे नहीं बोला जाता है। तू चुप रहा। और भाभी जी, कहाँ चल दिया सुबह सुबह? तुमको नहीं पता है? नहीं, हमको तो नहीं पता है। माँ जी बताई नहीं कि भाभी को मायके छोड़ आओ? नहीं, हमको तो नहीं बताई, सिर्फ इतना बताई कि भाभी के साथ जाओ। ये तुम्हारे पीछे लल्लू कौन है? ये कोई लल्लू नहीं है, मेरा दोस्त है पिंकू। मैंने तो कभी इसको देखा नहीं। बाहर गांव रहता था, पढ़ाई करता था, कल ही आया है। आया होगा पार्टी वार्टी करने। नहीं, पार्टी वार्टी नहीं करता है, सिर्फ होटल में जाके खाते पीते हैं। अरे भाभी जी, हमको नहीं पहचाने? थोड़ा दिन रहोगे तो पहचान जाओगे। चलो भाभी जी, हम भी आपके मायके चलते, इसी बहाने घूम आते हैं। तुम जो सोच रहे हो ना, ऐसा कुछ नहीं है। क्या नहीं है भाभी जी? हमारी कोई छोटी बहन नहीं है। याद आ गया, मुझे कुछ काम है, मैं नहीं जा सकता। निकल यहाँ से। जा रहा हूँ, मारते बहुत हो। भाभी, ये बहुत गलत किया, मेरे दोस्त को मार दिया, ये मेरी बेइज्जती है। अभी तुमको भी लगाऊंगी दो चार। कोई बात नहीं, मैं शांति से चल रहा हूँ, चलो। बस तो आई नहीं अभी तक। चलो पैदल ही चलते हैं, रास्ते में बस मिल जाएगी। आ रही है बस। चली गई बस, रुकाया नहीं। वो सरकारी बस है, यहाँ स्टॉप नहीं है, इसीलिए नहीं रुकी। तो यहाँ फिर कोई भी नहीं रुकेगी। चलो आगे चलते हैं।